अरे प्रधान जी, काहे तोहार बात ना रखी जे, तुहू तो यही ग्राम सभा के है, तोहार हम अपने मेहरारू डायरेक्ट बात करी तहन चल के। हाँ भैया, देख ले थोड़ा। हम बताइत है, तुम जा, तुसे घूस ना मंगिहैं ना, जा तोहार काम होइ जाए। सुनत हौ, या प्रधान जी के बेचारे कौनो काम फंसा है, तोहरे डर के मारे हियाँ आवते नहीं रहे, ई तो हम इनका जबरदस्ती लइके आई था। प्रधान जी बताओ, तुहू तो हमरे ग्राम सभा के हो, कैसे ना करिहैं काम, बताओ तू। काहे आवे के डरात हो प्रधान जी? तुम आपन काम तो बताओ, हम काहे ना करबे? हम यही बरे तो प्रधान बनी हन, बताओ। हम मान दन प्रधान जी, हमसे गलती भया है। जब तक प्रधान है गाँव वाले कुछ कीना नहीं, ये बात से हम बहुत शर्मिंदा हन। यही लिए हम तोरे दुआरे नहीं आवत रहन, लेकिन जेडी भाई कहेन चलो, काहे न सुनी जे। हाँ, लेकिन अपने लिए नहीं आया हन। जौन बेचारा समनलवा है, उके घर चोता है, रहे के जतन नहीं ना, उका एक कॉलोनी दे दियो तो आप बहुत बड़ी मेहरबानी हुई। प्रधान जी, तू परेशान ना हो, हम देखब अगर कॉलोनी के पास रहे तो हम जरूर देबे, ठीक है? हमें बहुत अच्छा लगा जौन तू इतना गांव समाज के लिए सोचे हो। ठीक। प्रधान जी, हम बहुत परेशान। हे टिल्लू प्रधनऊ, तू हियाँ, हम तोरे घरे दसन चक्कर लगावा, चुपचाप हमार 20,000 रुपया दे दियो, हमरे दादा बीमार हैं, अस्पताल में भर्ती हैं, तू हियाँ हो। श्यामलाल, काहे रोवत ह भैया? तोहे का बताई भैया, टिल्लू प्रधनऊ हमार 20,000 रुपया ले, इतने दिन के होइ गए, हमार दादा बीमार हैं, इनसे कही था दे दियो, दिए के नाम नहीं लेता है। का बात करता है भैया, ये तो तोहरे लिए हाथ जोड़ के ये कहा था कि श्यामलाल बेचारे के घर चोत हुआ, कहीं कॉलोनी दे दियो, और तू कहा था कि प्रधान जी तोहार 20,000 रुपया ले हैं। बात ऐसी है ना प्रधान जी, ये प्रधनऊ हमसे कॉलोनी के नाम पर 20,000 रुपया ले ले हैं। आज एक साल हुए वाला है, ना कॉलोनी ना आई, ना 20,000 रुपया दे हमार। इनसे चुपचाप कह दियो, हमार पैसा दे दियो, हमका कॉलोनी वॉलोनी कुछ ना चाही। का हो प्रधान, तू सुधरबो न का? जिंदगिया भर दलालिन करबो का यार? दलाली नहीं, तबे तो हम सोची आज कहाँ से हाथ गोड़ जोड़े हैं गांव समाज के लिए। ये ई सोच के आए रहे कि हम कॉलोनी दे दी तो इनका 20,000 रुपया ना दिए के पड़े। सुनो प्रधान, 2 दिन के अंदर में ई बेचारे के पैसा दे दो, नहीं तुम्हें जेल जा से केहू रोक नहीं सकते, जान ले। नहीं, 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 सारुण के यहाँ कुछ तो अबे, कहाँ गया बे? हमार पैसा, प्रधान जी, हमार पैसा देवा दियो, प्रधान वो भाग गए। भैया, तू परेशान हो, कहाँ जाइए, ये गाँव में तो रहिए, तुम चलो, हम आई थी। हमार पैसा। आओ जल्दी। यात्रीगण कृपया ध्यान दें। हेलो। हेलो। हाँ। ठीक हो? हाँ, ठीक है, तुम ठीक हो? अबे साले। हाँ, ठीक है। कहाँ पहुँचे हो? अरे, टिटौला पहुँचा। और सुनो, तोरे बदे कुछ लाया हन। कौन जरूरत रही सब लावे का? अरे, परेशान न हो, तू करौंदा के पेड़े लगे मिलो, जहाँ मशीनिया है, ठीक है? ठीक है। हाँ, आओ, ठीक। हाँ भैया। अभी मजा आएगा ना भिड़ू। कहा, ठीक रही? हाँ, तुम ठीक हो? हाँ, ठीक। इका पकड़ो तो बताई। तोहरे बरे कुछ लाया। नहीं, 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 सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है। इके कौन जरूरत रही? अरे लियो रखो, वीडियो कॉलिंग बात हुए, परेशान न हो, ठीक है? जाई नहीं मेहररुओ हमारो नाथ हुई। ठीक है। घर का जाओ, वीडियो कॉल करे वहीं। ठीक। ठीक। आज एक हफ्ता होइगा, तुहिन कह रहे हो कि पार्टी करबे। हाँ। और जेडी भाई कहिया है यार? बड़े खतरनाक लोग हैं। सालो, जैसे शहर से गाँव आओ, कुत्ते के तना पीछे पड़ जाते। हट। का भाभी, बहुत साफ सफाई में लागी हौ? का बताई भैया, तोरे भैया शहर से आवत हैं, सोचा साफ सफाई कर दी, नहीं जनते हमका भुनभुनाए लागत ही। सही भाभी, भैया आवत हैं? हाँ। बहुत दिन से देखा नहीं, भैया से मिले नहीं ना, हम जाइत आवन, 2 मिनट में आइत भाभी। ए, सुनत हौ? आई गए का? अरे ठीक है, ठीक है। और? और ठीक हो? हाँ, बढ़िया है। तू तो एकदम बदल ही न गए हो। अबे साले। अरे जनते हो, शहर के रहन सहन यही तिना रहत तो ढल जाए के हुआ थे ना। का भाई, काहे उदास हो? तबीयत नहीं सही का? तबीयत नहीं, 3 महीना से तनख्वाह नहीं मिली, ठेकेदार से होइ गए लड़ाई। वे कहिन तुहें रक्षाबंधन का जाए का है तो पूरी पेमेंट देबे, और तू तो जनते हो अब की कहे रहिन तुसे गुड़िया करावे, हम तोहरे नैहरे ले चलबे। यही खातिर हम सब छोड़ छाड़ के चले आवा, ई के टेंशन ही आए। चलो कौनो बात नहीं, इतना सोचे हमरे लिए यही बहुत है। एक काम करो, थके मांदे होबो, चल के मुँह धोई ले, नल का चलाती है, खाना खाए, फिर बात करा जाए। हे सुनत आहो, देखो केहू फोन आवत है, उठा के हैंड फ्री करो तो। हेलो, का जरूरी रही इतना महंगा फोन लिए का? कम से कम 20-25 हजार के मिला हुए। हम बाबू के छोटके फोन से फोन न करित। अच्छा, एक काम करो, नेट खोलो, हम वीडियो कॉल करित है ना। भैया कटो, हमसे झूठ बोलत रहे, बता दो, 3 महीने सैलरी नहीं मिली है। जौने नानी के मोबाइल दे के आवत ना, जाके उन्हें घर में रहा, अगर दोबारा दिखाई पड़े ना, तो मारत मारत तो हाथ गोड़ तोड़ देबे हम। अरे बाप रे! आ गया? ओई मुँह में का भरे हो तुम? कुछ नहीं, माँ गाँव का दवाई आ भरे हम डॉक्टर के। जेडी भाई, ओ जेडी, अरे भाई, तोरे खिया कऊ रिश्तेदार आवत हो ना, ततनी देर से, जल्दी जाओ। का रिश्तेदार आए? एक काम कर भैया, तू चल, हम आइत है। ठीक है। ये सुनो, हमें लागत हमार भैया आए हैं, एक काम करो, जाके चौरे पर से मिठाई ले आओ पान पे, ठीक है? लेकिन एक सेकंड। हटो तो। अबे साले। कब? हाँ। अबे ना, वहाँ घूरे 50 रुपया पाओ, धोए के सो फैला रहे, पता नहीं का होएगा। अरे बाबा! भैया कटो, यही तो हाँ दांत पिरात रहा। अरे रखा ही नहीं करा, पैसा तो जेबी में रख लेते, मैं में रखब ज्यादा जरूरी रहा। हमार शकल नहीं ना, चुपचाप पैसा उठा के जाए, मिठाई लेके आओ, माँ भाई आवा है। कहाँ रख ली थैली वो है? मुँहे में इके बरे रख ली ना कि तू जनबो ना। आ सुनो, ई जौन घूरे पे पैसा अपने पाए हो ना, ई हमारे या, ठीक है? एक बात बताओ, तोरे रिश्तेदार आओ तो उनके लिए मिठाई मंगाई जात है का? 5 रुपया के बिस्कुट लाई तान, पानी पिए के दियो, ठीक है? एक बात बताई, जितना कहते हो उतना करो, ज्यादा मैं रिश्तेदार पे ना जाए। अतने दिन के बाद माँ भाई आवे तो ओका 5 रुपया के बिस्कुट देवे पानी पिए का? चुपचाप पैसा उठाओ, जाके चौरे पर से कोनो अच्छी मिठाई लेके आओ, चाहे तोहार पैसा हो चाहे जइका, पावत हम ही नहीं। सुनो, लावे तो जाइत हन, तोहे कैसे पता कि हमरे भाई नहीं, औरो केहू होइ सकत है? एक बात बताई, ज्यादा हमका ज्ञान न दियो, हमें पता कि माँ भाई आए हैं। तो सुन लियो एक बात कान खोल के, अगर हमरे रिश्तेदार आई हैं ना तो उन्होंने के बरे मिठाई आवे के चाहिए। अगर देख ली ना गुड़ बतासा दियत पानी में ना, तो खैर नहीं तोहार, यहू जाने रहो। हाँ ठीक है, अब चुपचाप यहाँ से निकलियो, हमारे घरे पहुँचत पहुँचत मिठाई लेके आ जाओ। अरे ठीक है, तू चलो, हम आइत हन। भाग, भाग जूते, भाग। अबे घरे नहीं पहुँचू का? हम हुआँ चौराहे पर से मिठाई लेके। अरे बाप रे! अरे। तोहार अंदाजा बहुत सही रहन कि हमरे भाई ना आए हुई। देखो, तोहार भाई हमार बकरी के बच्चवा उठाए ले जात है। एक काम कर दे, ला तोरे भाई के मिठाई खवा दिए, बतना परेशान भई ने। बोलो, बहुत दोगला बाटे ते। अरे सुनत आओ, का खड़ी आओ, अपने भैया के पानी वानी ला के देते नहीं। मैं बाबा टिल्लू, टिल्लू नाम। तू यहाँ भीख मांग के नाम पे हमें घर से छगड़ी बच्चा चोरावे आया हो। ये इतना क्यों घर में मनई ना रहा तो कुछ भी उठा ले जाओ तो। चुपचाप बच्चा नीचे उतार तो तुम्हें बताई हम। अरे काहे मारत या, तो भयवा तो आए। तुम तो चुप कर रहे, ज्यादा बोली न मारो, तुम्हारे मूड़े खराब है। अरे साले साहेब, कहाँ जात हो? खाना वाना खा लियो, तोरे दीदी नहीं खा रहे तो जाओ। ज्यादा हुआ था तुम्हें, इधर लाओ। अरे बाप रे! हे सुनत हो, तोहरे मूड़े के दवाई हम फालतू ले आवा। एक जने बाबा आया है, पता नहीं का उंगरिया से करत है, मूड़ ठीक होइ जात है। चलो उन्हीं के दिखा दी, सीधा पानी ले है, दवाइवा बात की वापस कइ दिए भाई। अच्छा, कौन बाबा है कि अंगूरी दिखाओ तो सिर के दर्द गायब हो जाते? काम कर ला इधर, दवाई हम खाई, सबके चक्कर में ना पड़ो तुम। अरे कबो कबो हमारो बतिया मान लिया करो। चलो दिखा दी, सीधे पानी तो ले है, पैसा थोड़ो परे। चलो। ठीक है, तुहरे कहा कर लेते, चल के देख लेते कौन बाबा आया है। बाबा, हम तोहे टीवी पे देखे हन, तो बहुत नाम सुने हन। तुरा तो उंगली दिखा के मूड़ ठीक कर देते हो। हमरे भाई के 3-4 महीने से मूड़ पिराता, खूब दवाई कराओ, ठीक नहीं होता है। यहू थोड़ा ठीक कर देते हो तो बहुत मेहरबानी हुई। मैं बाबा टिल्लू। तू परेशान ना हुओ बच्चा, बाबा के रहते हुए बाबा सब ठीक करी हैं। अरे बाबा! लेकिन ये साला कर क्या रहे हैं? सही होइगा कि नहीं बच्चा? अबे नहीं ठीक बा बाबा। देखो बच्चा, सही होइगा हुए। अबे नहीं ठीक बा बाबा, पिरात है। काहे बच्चा बाबा झूठ बोलत हो? जब बताइत है अंदर से हमारा आत्मा कहत है कि तोहार मूड़ सही होइगा, तो काहे बाबा झूठ बोलत हो? अबे नहीं ठीक बा बाबा। फिर झूठ बोले बाबा से, सही सही बताओ, तोहार मूड़ सही होइगा कि नहीं सही भा? झूठ नहीं बोल बाबा, पिरात है। फिर झूठ बोलत हो तू। ये सही सही बताओ भैया, काहे झूठ बोलता हो? पिरात है भैया, झूठ नहीं बोलता हूँ। अबे साले। ए, हटा यार तू, झूठा कहूँ का। बाबा इनका देखो, चलो आओ आगे। बाबा इनके कई महीना से, 2-3 महीना से मूड़ पिरावा करत, देख लेते हो बाबा। ठीक है बच्चा, टेंशन न लियो, हम सब देख के बताइत हन। अरे बाबा! आराम मिला बच्चा कि नहीं मिला? हाँ बाबा, सही में आराम मिला। देखे हो बच्चा, हमरे यक्के मंतर मारे तुरंत आराम मिलत है। हम बतावत हा, भा झूठ बोलता है। एक काम करो बच्चा, 551 रुपया दक्षिणा लेके आओ। सुनो, तोरे तीन के बाबा बच्चे ना मच्छी तरस जाए, तू सब जने लूटे खाए वाले हो। जौन मने डॉक्टरी कोर्स कइके इतने बड़े बड़े अस्पताल खोले हैं, वो देखे खातिर खोले हैं, जौन तू अंगुरी घुमा के यहाँ बीमारी ठीक करे आया हो। का ठीक नहीं भा का? ठीक नहीं सब भाई, अंगुरी घुमा से कौन बीमारी ठीक हुए? और तुहूँ भैया, अरे केहू पर भरोसा करे के पहले एक बार सोच समझ ले के चाही। देखे भैया, हम झूठ नहीं बोलते, नहीं, ये झूठ बोलता रहा। ये सही कहा, हमसे गलती हो गई, चल तो डॉक्टर दिखाई चले, फालतू के पीछे पड़ गए हम। रुको, आई का है। शाबाश बेटा। देखे भैया, अरे आस्था रखियो पर अंधविश्वास नहीं। अगर केहू के ऊपर भरोसा करो तो बहुत सोच समझ के करो। वीडियो अच्छी लगी हो तो चैनल का सब्सक्राइब कर लियो। लाओ दवाई हम खाई, बाबा अच्छे चक्कर में लेके आए हमका। हाँ, लिए। चलो।